बिटिया हो, सोचत ही न, तोरे भैया के भेज देई, तू चली आवा। केतना दिन होइ गवा तोहका, उहीं ससुरे में बाटू परी हऊ। आवा, दुदुड़ भौजाई अहिन, आपन सेवा सत्कार ला। हम तो मनते ही बिटिया। मम्मी, पा लागी। खुश रहा पतोह, खुश रहा। का बने मम्मी? एक मिनट बिट्टी है, हाँ। देखा, हम जानत ही घर दुआर अब बियाहे के बाद उहई होइ गवा बा, लेकिन आवा घूम जा। जानत हू बिटिया, अब ससुरे महू अगर ज्यादा दिन उहीं रहबू न, सब कहे कि नैहरवा वाले एकरे पूछते नाई। अउ कवन तोहार भौजाइन अइसन हइन तोसी झगड़ा झंझट करिहीं? दुनो मिली त यादइ करत रहथिन कि कब दीदी आइ जातिन, तोहइन नाई आवत हू। बोलाइ ला अम्मा दीदी के, चली आवइ। उहइ त कहत ही। तब देखा, कहत बा छोटकी पतोहिया कि बोलाइ ले। आवइ, आपन रहइ दुइ चार दिन। ठीक बाटे, त कहू त बड़के बेटउआ के भेज देई, लियाइ आवइ। नाही बिटिया, तू का करे अकेले अउबू? भेज देब केहू के त अच्छा रहे, नहीं त कहीं नैहरा वाले कौनो पूछे नाई, अपने कूद के चली गइन। हाँ, उ त मनतइ है, दमाद हमार बड़ा लायक हन, लिया के चला अइहीं, लेकिन नाही, अकेले तोहे नाही आवे, जब तोहार भइये जइहीं तब आऊ। तू न समझबू बिटिया, उ कुली के ना अलगइ इज्जत रहत है, जानू। चला पूछ लिहू, हाँ, बड़ बुजुर्ग हइन, उनसे पूछ लू, तब हमें बताऊ। हाँ, खुश रह। अरे, उ बिट्टी कहत आटई है, हाँ। हम कहे, "इतना दिन होइ गयो, आवा घूम टहर जा।" हाँ। त कहत हइन कि अपने अम्मा से पूछ ले, हम कहे, "अच्छी बात बा।" हाँ, पूछ ले। पूछी आछ ले है कि नाहीं। अब देखा पतोहू, तू सबे कुछ भी करत हू, हमसे पूछ लेत हू, त हमें अच्छा ही लागत है ना। हाँ। भले हम कौनो चीज मना नाहीं करती, वैसो भी तू सबे उहई करत हू कि जवन उचित होई। ई नाहीं कि ये रान परोसी के देख के सोढ़े में गोड़ा नाहीं लेत जा। तू सब जे इतनी अच्छी हऊ, त अपन हमहू बोल देइत है। हाँ, अम्मा, काऊ बने? काऊ बने, जवन खात जा, अपन बनई लेत जा। आज अम्मा तू बताओ, बनाई देई। रोज त हमरा ही पसंद का बनत है, कबहू तू सबे अपनहु पसंद के कुछ बनाई लेवा करा। दाल चावल पूरी सब्जी बनाई देते ही। नाही, एक काम करा, बड़की पतोहिया से पूछ ल, अगर खाली होई, आज बेटवा के ऑफिस के छुट्टी बा, चली हम सबे बाहर खाई आई। हाँ, पूछ लेते हैं। हाँ, पूछ ला, अपने आदमियों से पूछ ला। ठीक बा। अब पतोह वहीं रोज घरे खाना खाए खाए के उबियाई गई हैं। इतनी गर्मी पड़त आटई है, चूल्हा मुड़ी नाय रही दिन रात, अच्छा नाय लगत है। अब आज जा बहरे खियाई देब तो न खुश होइ जइहीं। अगर पतोहुन के कहे के ना पड़े, खुदई परिवार समझ जाए, त परिवार में कबहू झगड़ा झंझट थोड़ी होए। बेटउआ से पूछ ला त बतावा। ठीक बा अम्मा। बड़के बच्ची के फोन लगाई ले। बेटवा। हेलो। हाँ बेटवा, खलिया आई गया? अबे ना, 1 घंटा काम और बा। अच्छा, तब ठीक बा बेटवा, तब खलिया आई जे तब फोन करी का? नाही, बताओ माई, का भा? उ बेटवा, हम सोचत रहे कि अब आज शनिचर है, कल संडे होइ जाए, तहार सब कुछ छुट्टिये रहे। त हम सोचत हई आज न चला बहरे खा लिया जाए, कल सब जने घरे रहबा, अपन कुछ बढ़िया आइटम घरे बना लिया जाए। काहे ना, हमहू तो सोचत रहे एक दिन, खाली टाइमिये ना मिलत रहा। चला, ई बहाने हम चला जावा जाए। हाँ, सब जने मिलके दुनो पतोह, तू, तोहार भैया, आवा चली सब जने आज बहरे खाई आई। जानत है बेटवा, अब दुल्हन बलहन हईन, जो दूसरे के घरे से आई हईन, अब रान परोसे में हर जगह सब जात, और उन्नो के नाय मन होत का? चला ठीक बाटे, हम आज काम जल्दी निपटा लेते हैं और फट से आवत है, तब चला जाए। हाँ, ठीक बा बेटवा, और पैसा के चिंता तू सब जिन किया, आज का पैसा हम देबई। अरे, हमरे पैसा बा। चला ठीक बा बेटवा, तब जल्दी से कह के आवा ना। ठीक बा, ठीक। हाँ, ठीक बा। ए सैया हो। हाँ, का भा? मम्मी कहत रहन बहरे खाना खाए के। अरे बहरे खाना खाए, तोहार सब एक रैंडम प्लान बन जात है। बतावा, आज बॉस हमका बुलाए रहन, उनके बिटिया के बर्थडे आहे, जानत हू हमें सबसे ज्यादा मानत हिन। हाँ। तो अब आज हम जाबे, उनके किए नेवता आई, समझू हम ना जाए पाउब, अगर तोका सब एक जाए को चला, गाड़ी छोड़ देब, खाए पी के चली आऊ। अरे सैया, जब तू न जावत, हम का करब जाई के? तो जैसे समझा, मम्मी से पूछ ले, जैसे कहे बताई दे, कह दे आज उनकर नेवता। ठीक बा सैया, बताई दे। हाँ, जा। ए बड़की पतोहू, इहाँ आवा दुलहिन ता। बोलाइ के बताई देई। का भा अम्मा? अरे वाह, हमार बड़की पतोह तो सुंदरी लागता। तब का, हम नया साड़ी मंगाए रहन अम्मा, हमके पहिन ली, देखी कैसन लागता। बहुत सुंदर लागत। माने के पड़े, भगवान दुई पतोह दे हन, दुनौ एकदम हीरा की नाई तराश के देहे हन, नीक लागत हू। हाँ। ई कहत रहे दुलहिन, हाँ। आज काम धंधा रहै दे करे के, आज हम सबे चलब बहरे डिनर पे। सही में अम्मा? हाँ। बहुत दिन बाद हमसे आज डिनर पे जात है, कितनी खुशी की बात बाटे है। हाँ, सही ही बाटे ने। सब कुछ खावा जाए मंगाई के। हे अम्मा हो। का भा, बतियानू अपने आदमी से? हाँ, बतियाने, वो ना जाई ही। काहे हमार छोटका बेटवा काहे ना जाए? अरे बॉस, उनकरे बिटिया के बर्थडे है ना, वहीं जात है। तो का भा, न जाई, हम सब जा सकी थी। हाँ दुलहिन, ई त तू ठीके कहत हू, लेकिन देखा, अब एक बेटवा न जाए, हम सबे चलब, उहू के मने में का होए कि हम नाई जात ही, ते सबे कहन कूद के। अम्मा, ओनहू तो जात हन खाए। हाँ, उ त ठीक है, चला हम सबे कल चला जावा जाए, कल संडे हवई, है कि नाई? जा पतोहू काम कर ले, अब खाना पीना बनाए ले जे मिल के। हे अम्मा, कहत रहे कि चला संगे छोड़ देबे, ओसे चली जाओ, हम कहे तब तू न जावत, हम का करब जाए के? अब इहे या सही बात है, अब हमार बेटवा न जाए, त तोहरो मन उही निराश रहे बिना आदमी के, और ओकरे बाद हम सबे जाब खाब त अच्छा न लागे। एक काम कर पतोहू, दोनों जने जा मिल के खाना पीना बनाए ले, रहे दे, हम सब कल संडे है न, कल जावा जाए। ठीक बा अम्मा, बनाई देता है। त बेटवा आ जाओ, जानत हो हमार बेटवा भले पार्टी में कतौ भी जाता, खात नाई घरे खाना बनावा, आइटम पाइटम, पूड़ी बनैने आवा, कोहड़ा के सब्जी बनैने आवा, खीर बनाई दे, और ओकरे बाद आलू पटर के भी सब्जी रसेदार बनाई दे। ठीक बा अम्मा। हाँ, और पूछ ले जा का का खाई, खूब निक के घरे बनावा, आलू वालू लियावा, हम चीर देई बैठ के। नहीं अम्मा, का कर तू चीरबू, हम चीर लेबे ना, दीदी चीर लेही। हाँ ठीक बा, जा कई ले जा। चला बढ़िया बा, दुनो पतोह देखा बढ़िया से आपन कई दे लेही त निके रहे। एक दइया कह देइत है, हमार दुनो पतोह मान जाथिन। इहे त अच्छा भैया घरे के। हे सैया। का हो? इतना दिन बाद अम्मा कहत आइन है, चला चली डिनर पे। देवर कहत हैं, जात ही हमरे बॉस के बिटिया के बर्थडे आए, वहीं जात आई है। पूरा कैंसिल कर दे, इतना बढ़िया प्लान रहा है खाए पिए के। तो का दिक्कत हो, जब पूरा परिवार एक संगे ना जात बा, तो हमार तोहार जाब कौन जरूरी बा? काहे जरूरी नाई ने? उन जात हैं वहाँ खाए कहीं एक झोल चाप के, हमसे नहीं खाई सकित का? तो जा बनवा बढ़िया बढ़िया, पूरा परिवार मिल के खावा जाए। रोज तो बनावे के, ऐसी खाता नाई का, भूखा ही रहत है तू? देखा, जब पूरा परिवार नाई जात बाटे, तो हमार तोहार जाब उचित नाई है। हाँ, तू बड़ है, तोहार चले चाहे नहीं घर में, तो काहे उनका चलत बाटे, उनका जिद का क्यों ना जाएगा? उनकर ना चलत बा, हमार ना चलत बा, मम्मी जवन कहे वही होए। जब भैया ना जात हन, तो हमहू ना जाब। हाँ, जब तू ही फूकई लाए है, दूसरे का कही? का हो छोटका, जब तार आदमी डिनर पे ना जात रहे हैं, तो का करे अम्मा जाके दाग दू है? जब वो ना जात रहे, तो हमरो मन ना कहे सर। हाँ, तहार मन ना कहे रहा है ना, हमार सब मन कहे रहा जाए के। तो जा, चली जा। जा चली, अब का जाई, घंटा जाई, निपोर दू है कुल। का बने? कोहड़ा के सब्जी बने और पूड़ी बने और इतना बड़ा बड़ तार सबके डिमांड ही रहा था, झउआ भर खाना बनावा। घर में बड़ी हम सबसे है ही है, पूछे पड़ते तो औसी काऊ बने। और पटर सब्जी बने। पटर सब्जी बने, बनावत रहा, आवत है। मम्मी, जात ही, आज बॉस के बिटिया के बर्थडे है, तनी आवे में लेट होई जाए। कौनो बात ना बेटवा, जा होई आवा, उहो तो जरूरी बे, ओइसे पतोहिए बताए से। हाँ। और बेटवा, अब तू बड़ा होई गया है, अपने पैर पे खड़ा है, अब उ दिन थोड़ी बा नान का कौनो चीज करबा त पूछ के जाबा। जहाँ जाए आवे के रहे बेटवा, जरूरी रहे। अब तू सोच समझ सकत हो, महिलाएं है, समझ लेबा कहाँ जाए चाहे, कहाँ ना जाए चाहे, अपन चला जावा करा, का महतारी से पूछत है। चल ठीक बा, लेकिन आज तक कहत रहू रेस्टोरेंट जाए बरे, चला वैसे छोड़ दे तो का सबक जात की ने। नाही बेटवा, नीक नाही लगत है, जानता है तू जाबे न करबा। अब अरे तो हम न जाए तो फिर का तोका सबक छोड़ दे, चला। नाही रहाई दे, अब हम उ सब न जाब, जाबे वहाँ तोहर मेहरारू उही मुँह फुलाए रहे, तू न रहबा, तुहू क अच्छा न लागे। अब बेटवा जरूरी बाटे, कल संडे है, सब घरे रहबा, कल चल दिया जाए। चला ठीक बा, तब ई कहत ही बताओ, इन्हन काम दू दू जनी बाटिन भाभी, और ई काम हम नाई करतिन का, तू चावल बीनत हऊ? अरे बेटवा, ऐसन कौनो बात नाई बा, बल्कि पतोहिए त ढेरे ही काम करत हिन। आजकल के पतोहन के देखत ह, केहू खाना पीना बनवता? बनवे वाली रखे हइन अपने हियाँ, जौने हिसाब से पैसा बा, पतोहन चाहतिन चार ठे नौकर धइ लेतिन, लेकिन केहू धरे नाई, अपने करत जातिन। अब हमहू बूढ़ बुढ़ापा शरीर, बैठे बैठे अपन हाथ डोलाए देत ही त बढ़िया ही बना, इही खटिया धइ ले बैठे बैठे। हाँ, जानत हऊ, ओका कहत हऊ रहे कि हमरे मम्मी के कौनो सेवा में कमी मत करा करा, अगर कौनो दिक्कत रहा करे तू बतावा करा हमाई। नाही बेटवा, कौनो दिक्कत नाई बा। चल ठीक बा, जाई। हाँ, ठीक बा, जा। चल जा। कायदे से जाया, पहुँच के फोन कइ दिहे। ठीक बा। हाँ, नहीं परेशान होए दुल्हनिया। अब बेटवा हमार दुई के दुनो इतना लायक हन, का बतावा जाए। होत रहन त सब कहत रहा, "दुई बेटवा हन, देखबू न, पटियैती में रह जइहीं।" लेकिन देखा, दुनो जने कितना हिसाब से रहत हन। एकई बेटवा के बोलाई बड़के के सोचत ही कहि देई, चल के अगर ओकर मन होइ जाए आवे, नहीं त निराश होइ जाए। बिना ये अब चौर कुछ बा नाई, पछोर पछार के धरई बा, एक आँख सिटकी मिटकी बा, बिंदे है। कह देब दुल्हन के देख लेही, बुढ़ापा का आँख हवई, पता लाग कुछ छूटी जाए। ए बच्ची, आई तनी सुन। का माई? कहत ही बेटवा, अब तोहार छोटका भाई नाई गएन, उन्हें बॉस की बिटिया के बर्थडे में जाए के रहा, लेकिन तू बड़ बड़वार रहा, तू तो जा ही सकत है, मेहरारू के लिए चला जा, अपन कुछ खाए पियावा मन होई त। कौनो मन नाई बाटे, जब तू कहू रेस्टोरेंट जाए के बा त हम तैयार होइ गए। अब जब तू कहत हऊ कि हम ना जाबे, छोटकी न जाए, छोटका कतौ चला गए, त हमार और उनकर जाए के कवन जरूरत बा? ना, इनके कहि देई बेटवा, नहीं कहबा माई हरक देहेस, अब पतोहियो तैयार रही बेचारी, उहू बुरा लग जाए। नाही, काल तैयार रही, घरे खाना न बनाई देही। चला, कौनो बात ना बेटवा। अब कैसन तू चाउर बीनत हऊ? अब ये यार, आज के कुछ काम कइ देबई, ऐसे छोटकऊ बेटवा कहे, ऐसे बड़कऊ बेटवा कहे। अब का करी, बैठे बैठे का करी बतावा? ऐसे सीढ़ी पे झाड़ू वाड़ू लगावे जाब, हरक देत जाबा, या घुटना में चुंगरा धइ लेब, बतास धइ लेब बैठे बैठे। जब इतना ही शौकी हऊ, तब जा दुनो बेला खानो बनाई दे और पतोहियन गोड़ो दबाई दे। आए तो कइन देबे तो बेटवा, का भवा? वैसे बैठे बैठे उबियाई जाइत है, हाथ ओत अपन डोलावत रहित है, त रची बढ़िया लागत है। अहइन त हमार पतोह है बिटिये समान, अपन दबाइन देबै त का भवा? हेलो। हाँ, कहाँ जात ही डिनर पे? हमार जौन है कि छोटकी देवरानी नाई ना जाई, नहिया देस कि हमार आदमी नाई जात है ना, कहूँ और जात है ना, ना जाई ही डिनर पे। बुढ़िए कहत क्यों ना जाए, तब रहाई दे, कई कई जने जाई तबई होए। नाई, हमरे घरे में इहे रिवाज है ना, एक जना ना जाई त केहू ना जाए, सब रुक जाए। इहे त हमरे बुढ़िए क आदत ही ना निक लागत। का भा दुलहिन? कुछ ना, अम्मा, का भवा, कौनो काम रहा? ना, इहे ला चौरा बिनी ने आए, हम कहे दे दे, अपन डाल दे जा हिसाब से ना उ। हाँ, ना देत है। हाँ, डाल द। कहत ही दुलहिन, तहार मन होय त चली जा, हम त बेटवा उस कहे लिया चला जा, बड़ बड़वार ह तू सबे। अब वो सबे ना जाता है त जरूरी थोड़ो बा तोहू मन दाब ला, चली जा। अब जब जाए घर में जाए ना पाए, अब का जाए, सांझ होत बाटई है। त सांझ होत त मनई डिनर संझई करत ह, रातई करत ह, उम्मे का बजात जा, थोड़क लेट ही होइ जाए, कौनो बात नाई, हम मैनेज कर लेबई। का मैनेज करबो, अब जब जाए रहा जाए ना पाए, चल हम जाते चौरा डाल देबई। चलो ठीक बा, और कौनो काम होए दुलहिन त बतावा, कई देई, बैठी है। नाही, कौनो काम नाई है, करी न छोटका। चलो ठीक बा, कई दे तब अपन। हे छोटका। हाँ दीदी। तार से तोके कबो डिनर पे लेन नाई जाते, हमार से ई कहते चलो तोके डिनर पे ले चली। अब तू सुमे ना जाबू त का हम ना जाबई का? हाला तू खाना बनाई ना आवे। ठीक बा दीदी, बनाई देबै। हाँ बनाई, देखत का हऊ, लाओ तोर अंदर जलन फील होत बा, हमसे जाता है डिनर पे, तू नाई जाए पावत हऊ। काहे हमका जलन फील होए? तब बनाई ना हो ना। ठीक बा, बनाई देबै। इतना बढ़िया मूड बना रहा, जात है डिनर पे। आज भतार गाड़ो निपोर दिन, हमार सैया ना जाइए, इनकर सैया ना जाइए, क्यों ना जाए, ऐसे लागत है। का रे? का तोरे घरे पीछे अपन डेरा डाले है क्या? का रे, का रे, का रे रहत है? हमरे घरे के पीछे डेरा डाले हऊ, पूरा हमरे घरे में बस गई हऊ। छोटकी खाना बनवत किचन में, अपनो पसर के इहाँ मोबाइल चलावत हऊ। आधा काम तो करे, अब का उनके कपड़ा चढ़ के कह दे क्या? रोटी बेलत नाय बनवाए पावत हऊ, सब्जी नाय बनवाए पावत हऊ, थप्पा फुलाए के क्या बैठी हऊ? हमके डिनर पे नाय ले गए आए, हमसे बकवास जिन करा करा, जानन न्याय। वाह, मुँह अब डिनर पे जाए ले आए, पूरा घर परिवार हमार नाय जात बाटे, तोहे ले चलब हम डिनर पे। नाहीं, हमार मुँह ना तोसी खराब बा का? तोसी कई गुना निक बा हमार मुँह। छेड़ यस बा, पूरे घरे में सबसे कंटाइन तही है। पूरा घर हमार इतना विनम्रता से चलत रहा, जब से तई आई है ना, तोर अलगे चुरत रहत है। हाँ, तो कोई छोटकी ले जाता तो सोई जे, वही हमेशा बखान करत रहत है। छोटकी उ सही बा, हमार छोटका उ सही बा। यहाँ तक कि हमार माई इतना नाई बोलत जितना तई कचर कचर करत है। ई कहना तोरे गाड़ी में पैसा नाई खियावे के, आगे का उ कहबा? त अपने बापे भाई के बुलाई ले, चली जाते हैं रेस्टोरेंट डिनर पे खाई आओ। तोहके करे है ना तोहरे लायक, अपने बापे के लायक हम गई है। का लेके आए रहू? का लेके आए? जवन लेके आए, क्या ले आए? हमार मूड जिन खराब करा, जाना न्याय। तोहरे मूडो का? नहीं, तोहरे मुँह बाटई। जाके बनवावा मनई कि नाई? कुछ ना बनाओ, ज्यादा तोहरे माया लागत है ना, जाओ बनवाई आवे। तो ठीक बाटे, आज ना खाना देवाउब ना पानी देवाउब, यहीं पसर के ही मोबाइलिया से पेट भरू। पेट भर लेबे, हम अपन मंगाई लेबे ऑनलाइन, जाइए भागा। छेड़ियस मुँह न होता है तो और लड़तू। तोसे बियाह कई बज गए। का दुलहिन, तू अकेले परेशान होत हो? अरे अम्मा, खाना बनवत रहे। हाँ, उ तो देखता ही यही। पटर के सब्जी बन गया? हाँ। तो कोहड़ा ओहड़ा रहे दे, ज्यादा अकेले परेशान होत हो। अब जानत हऊ, बड़की दुलहिनी के ना मुँह फूल गवा बाटा, ये जवन जाए ना पाइन। आ चली जाइयो ना। कहे तब अब जाए दे दुलहिन, देखा उनकर बात व्यवहार अलग बा, तोहार अलग बा। हे आए रहन केला देबी ना, एक दर्जन ले ले, हम कहे माँ दुलहिन लोगे खइही। और वैसे भी तू काम करत हू है, पहले थोड़ के खा तब काम करू, अकेले थक जाता हू। ला। अरे अम्मा, बादे में खाई ले। इहे या कुछ तो खियावे जात, बादे में खाई ले, बादे में, ला खा। खा, हमार पतोह खाए पिए रहे। अब कितनी निक कहू, देखा दुबरान जात हऊ, आई रहू कितनी मोट के रहू, और तू इतनी सीधी सादी हऊ, हमरे करीबा बेटवा ला इतने आराम से तू बियाह कैलू, कबहू कहू? लेकिन इहे बा, हमार बेटवा रात के सांवर भले बा, लेकिन बात व्यवहार, उठब बैठब, हर चीज कितना संस्कारी बा, है कि नाहीं? हाँ, बहुत अच्छे से रहत हैं। हाँ पतोहू, तोहे कौनो तकलीफ होए तो बताऊ। नहीं अम्मा, कौनो तकलीफ नहीं। धई देत ही, खाई ले ना, हिम धई ले। देखा, और सबका सास होइहीं, कहत होइहीं कि रसोइया में जिन खा, जूठ होइ जाए, हेई होइ जाए, हाउ होइ जाए, हमें कौनो तकलीफ नाई ने। पतोहू बाटू तो तोहई सब है, और तोहई सबके हम आपन ना पतोहू नाई मनती, आपन बिटिया मानित है। तोहई सबके जैसे रहे गो पतोहू वैसे रहा, बस हम चाहित है खुशी माने रहा। चार दिन के जिंदगी बा, जब ले रहा खुशी से रहत जा, है कि ना? हाँ, और केहू भी आवा करा, इसारती बिसारती, पार्सल मार्सल, पानी दाना पियाई देवा करा। ठीक बा अम्मा, पियाई। सबके दुआ लागत है। देखत हौ दुनो बेटवा इतने अच्छे से कमात धमात है, अपने घरे में इतना रौनक बा। बस अब खुशखबरी सुनाई दे और का चाहे, है कि ना? अम्मा। अब जानत हऊ है, तोहरो मम्मी हमेशा कहत हिन, "कब नानी बनउबू, कब नानी बनउबू?" अब हमहू के अब पोती पोता दई दे, दादी बन जाब, अच्छा रहे। अरे अम्मा, अबहीं नहीं होवाई ले। तब का ना, अब न होबू त कब? लड़किया बच्चा पतोहू समय से होइ जात है त अच्छा रहत है। हाँ अम्मा, सही कहत हू। चला पूड़ी बनवे लागू या जौन बनवे लागू, हमें बुलाई लू, हम बेल देब, उनका रहई दे। नाही अम्मा, काहे तू बनउबू, हम बनाई लेबै ना। अभी है या अकेले परेशान होबू, बुलाई लू, हमका चलाई दे देखा। का हो? का सैया, आई गया? हाँ, कब से हेरत है, दिखाते ही ना हो। अरे खाना बनवत रहे। हमेशा किचन में बिजी रहत हो तू। ऊ जात रहे पूड़ी बनवाई। हल्ला देखा, एमा फ्राइड राइस मंचूरियन बाटे, और तोका बरे ना टिक्का लिया यही। हाँ। ओका खाई लू अकेले पहले। अरे अकेले काहे खाई लेबा, मऊ दई देबै। हाँ, और सब बरे एक झोला आइटम। हमार बॉस हमका बहुत मानत हिन, कहत हिन हमार बहुत इज्जत करत हिन। या देखा, भर के झोला दई देहेन, खाओ। तू नाई खाए सैया? जानत तहु बाहर के चीज हम नाई खाइत न, कहेन ला पैक कइके देत ही, लेते न जा घरे, लड़की बच्चा खाई। ठीक बा सैया। ला, एका सबके नी मम्मी उम्मी के निकाल के दई दहू। ठीक बा। अब आपन ध्यान देवा करा, देखत है कमजोरान जात हो, खातू पीतू नाई का? अरे खाए सैया। कौनो कमी बा का तोहे? नाही सैया। एक बार बोलबू, जौन कहबू तुरंत लई आउब तोहे बरे। ठीक बा? ठीक बा। अब मम्मी से बात करके एक ठीक पहले तोहरे काने का और बनवाई बताई। ठीक बा? अरे काने के राहेत बनवावे के, अम्मियो कुछ बनवाई दे। हाँ, त अम्मी बरे बनवाओ, तुहू बरे बनवाओ, एक ही भौजी बरे बनवाओ। ठीक बा? ठीक बा, है। हाँ, मस्त रहा करा, खुश रहा करा। हे सैया। का हो? हमरे भाई के एक्सीडेंट होइ गवा। एक्सीडेंट होइ गवा? हाँ, और 1 लाख रुपये चाहे, डॉक्टर कहत हन। 1 लाख रुपया? हाँ सही, जल्दी दे देता, हमके लइ जाइब पैसवा। त देर का करत हो रानी? तोहे इतना दान लिया लिया हम पैसा दे, ओमे से 1 लाख उठाई के दे ना ना। अरे सही, हम अपन काने में एक झुमका बनवा ले रहे, मेकअप सामान ले ले रहे, खत्म होइ गवा। तब बतावा, तोहार त टीके मटाक में चला जात है। अब हमहू सोचत रहे कि भाई हम तोहे पैसा देत हई त रखत होबू। तब बतावा, हम कहाँ से देई अब पैसा? अब मेहरारू की सिंगार आई हो ना करी त का करी? हम बचाए के पैसा काज कपट देई तोहे धरे बिना। फिलहाल ई कुल छोड़ा, हम माई से कहि के देवावत है पैसा। जल्दी लेके आया, हमहू कुल पैसो खत्म कई, नहीं ना अपने लगे कुछ रखे रही। दूसरे का के हाथ फैलावे निक ना लागत हमके, पता न देही ना देही अम्मा। हे पतोहू, जवन तोसे जमीनिये बिदे नाई बतियान रहे, अरे उ बिचाए वाला बाटइ, अउ बढ़ चढ़ के सब आपन लगा हन ओका ले बिना। हम ई सोचत हई दुलहिन कि उ पूरी जमीनिया हाईवे बाटइ, हम लइ लेई। हाँ, मतलब लइ ले। उहे चीज ना, अब पतोहू लइ लेबे त बिहान के हमरे तोहरे कामे आए ना, है कि नाई? अब बेटवा लोग यहाँ दुनो जने तोहरे सब बिना होए, और जमीन जायदाद ऐसन चीज है पतोहू न कि कबहू घाटे में नाई रखत है, हमेशा प्रॉफिट। ए मम्मी, 1 लाख रुपये के जरूरत बा। का भा बेटवा? अरे हमरे सरवा के एक्सीडेंट होई मम्मी, 1 लाख रुपये चाहत बाटे। अरे बेटवा त लइ ले ना, चल देई। अरे मेहररुआ के हम देहे रहे 1.5-2 लाख रुपये, लेकिन उ कुल खर्चा कहीं ना आयस, नहीं त हम तोसी मंगवाई न करी। हे अम्मा, तू का करे देबू, हम दे देत ही ना। अरे पतोहू, तोहरे लगे कहाँ पैसा होए? अरे हमार सैया देत रहे ना, वही धरे हई है। अच्छा। तब बतावा, हम एक जनी के देत रहे, कुल उड़ाई ना आए हैं। आज हारे गाड़े काम में बिना बटबे ना किया। अब ये बाटन बेचारो रखे हैं, जल्दी से दे मम्मी। देत ही बेटवा, लइ आवा दुलहिन, निकाल के लियावा फटाक से। ठीक बा, लियावत ही। लइ आवा। अरे जेठउत ह, तू का कूदत ह आगे पीछे ओकरे, हर आवा। अब हमें दिक्कत ई बाटे कि उन्हें हम देहे चला जात रहे, हमहू सोचत है कि हम 1.5-2 लाख जुहाए है, अब आज जरूरत परे पता चलत बाटे कुल कतौ शॉपिंग कइना आहिन, कतौ काने में बनवाइना आहिन, कतौ नपुरा, कतौ चरखा। कौनो बात नाई बेटवा, मेहरारू हईन, शौक सिंगार लगा रहत रही, जे हमहू निकाल पैसे कुछ लइए जुगाड़ करीत। चल हम निकलवावत है जल्दी हो। चल पतोहू, इतना त अच्छा बाटे, इतना दिन से तोहे खर्चा पानी बिने दे जात रहा, और तू जुटई जुटई धरे रहू, इही कह जात घरे के लक्ष्मी, और का देवी थोड़ी ना आवत हिन। मनई एके कहावत है, ये हमरे घरे के लक्ष्मी हईन। ऐसे ही मेहरारू रहे तबे ओकर लक्ष्मी कहा जात है। 2-2, 4-4 रुपये जोगवत जोगवत आज तू धरे रहू, बुरे वक्त में काम आइगे कि नाहीं आइगे? अब अम्मा, यो हमहू खाए लगे होई। तब उहे चीज ना। हाँ। चला बढ़िया बाटे, दुलहिन कम से कम समझदार पतोह पाए है। अब तू मिलाई दू, हम मिलाई दे, जरूरत रहा 1 लाख का, लेकिन 1,15,000 होइ गया। हाँ, अम्मा। दई देते नहीं, कहीं 1 लाख कहे रहे तो 1 लाख दीहिन। हाँ, दई। दुलहिन, ए बड़की दुलहिन। का भा अम्मा? तोहे चिंता करे के जरूरत नाई न, हला 1,15,000 रुपये बा, एका लई जाई के दई दे और अपने भाई के मस्त से इलाज करावा। अरे अम्मा, अपने सहेलिन से इतना बतियात रहे, उनसे सबसे पैसा मांगे, नहिया दिन फोनवा काट दीन ही। और तुझसे इतना नफरत करत रहे हम, तुझसे आज काम आहू बुरे वक्त पे। अब जाए दे पतोहू, ई कुल ई बतिया के समय नाई है। अब जानत हू, हम सबे घरे कही दुलहिन, केतनो नाई है, परिवार के तू अंश हू, और हम सबे न साथ देब त बतावा के दे? हम छोटको के इतना भला बुरा कहत रहे। जाए दे, कौनो बात ना, उतना तो हो जात रहत है परिवार में। और भाभी चला, हम गाड़ी से तोहे लिया के चलतई, कौनो जरूरत हो तो और मम्मी हम दई देब ना। बेटवा भाई, कौनो जरूरत त नाई बाटे, फिलहाल अपने लगे 1,50,000 धरे रहे। हाँ, लई लेतई ने। अब जानता है एक्सीडेंट भवा बा, खून पानी की जरूरत है बेटवा, तू दई दी है। अरे खून हम दई देब, जवन जरूरत पड़े सब, कौनो दिक्कत ना है। हाँ, दुलहिन अब तू लेट जिन करा, जल्दी से तू जा। हाँ। चला, यहाँ से चला। चबिया लई ले, लेके जा। जा दुलहिन, ख्याल रखू, फोन किहू जैसे।